रिमि झिमि रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहरो झोपड़िया ना। रिमि झिमि रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहरो झोपड़िया ना। रिमि झिम रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहरी झोपड़िया ना। रिमि झिम रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहरी झोपड़िया ना। चुअै भोला तुहरी झोपड़िया ना, भीजे लागे हमारी चुनरिया ना। चुअै शिव तुहरी झोपड़िया ना, भीजे लागे हमारी चुनरिया ना। हम चली जाबै शिव अपने नैहरवा, हम चली जाबै शिव अपने नैहरवा। हम चली जाबै शिव अपने नैहरवा, हम चली जाबै शिव अपने नैहरवा। कैसे कै जाबो गौरा अपने नैहरवा, कैसे कै जाबो गौरा अपने नैहरवा। कैसे कै जाबो गौरा अपने नैहरवा, कैसे कै जाबो गौरा अपने नैहरवा। गंगा जी मारेली लहरिया ना, गंगा जी मारेली लहरिया ना। गंगा जी मारेली लहरिया ना, गंगा जी मारेली लहरिया ना। रिमि झिम रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहरी झोपड़िया ना। रिमि झिम रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहरी झोपड़िया ना। रिमि झिम रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहरी झोपड़िया ना। रिमि झिम रिमि झिम बरसै बदरिया, चुअै शिव तुहरी झोपड़िया ना। ओ जीजी, जीजी हो, अखिया खोलो, भोले बाबा का याद किहू है, तो भोले बाबा आइ गइन है दर्शन देवै खातिर। खोलो जीजी, खोलो अखिया। अरे भतार काटी दखिनहिया, तै अखिया पहिले खोलि दिहिस। बाबा जी आया है कि नाई आया है? अरे जीजी, इतना मेहनत से तू गनवा गायु है, मना लगाई के भोले बाबा का याद किहू, तब भोले बाबा नाई अइहैं? अखिया खोल के तो देखो, करेजवा एकदम गदगद होइ जाई, गदगद। अरे सही दखिनही जीजी, भोले बाबा आइ गया है। हे जीजी, हे अखिया खोला जाए अब, लो हमरे दर्शनवा करा जाए भोले बाबा के। लो परछा जाए जीजी, परछा जाए, खोले देव अखिया। हाँ, खोलो हो दखिन ललिका, खोलो। दखिनहिया तो खोलबै किहिस, तब्बै तो भोले बाबा के दर्शनवा कै लिहिस है। लाओ हमरे खोली थन अखिया। अरे हमार भोले बाबा, हमार जियरा आज जुड़वाई दिहो, जुड़वाई दिहो, एकदम से जुड़वाई दिहो भोले बाबा। बहुत हौसला लइके आयन रहा कि चली थन आज हम नदिया मा नहाबै, वही डुबकी लगाइब, वही भोले बाबा गाना गाइ के भोले बाबा के दर्शन कै लेबै। का करी, हे भोले बाबा, पहाड़वा पे चढ़े भरे हमरे जंगरा नाई है कि हमरे जांगर हुए। देखत हो तनको भर जांगर नाई लागत है भोले बाबा, लेकिन नदिया गंगा बगलिया में रहा तो हमरो पुकार सुन लिहो भोले बाबा। बहुत कृपा हुई आपके, बहुत बहुत कृपा हुई। या जीजी, जीजी हो, भोले बाबा तो बैठा हैं, चलो परछ लिया जाए, परछ के ओकरे बाद में चलो घरे। लेकिन केहू से कहबो तो केहू विश्वासे नहीं परी कि आज साक्षात भोले बाबा हमरे पचन के दर्शन दिहिन है, पनिया महकी आई के दर्शन दिहिन है भोले बाबा। आज हमरे पचन पे खुश होई गया है, एकदम खुश होई गए, तब्बे तो आया है हमरे पचन के समनवा दादा। अरे जीजी, भोले बाबा तोहरे पचन के गनवा पे खुश भया हैं। ई जौन फुलवा थरियवा कुले लिहे बाटियो, ये पे हे ज्यादा खुश भया हैं। जानत हियो कि भोले बाबा यही कुल पे लोभाई जात हैं, चाहे कुछु ना रहे, तो एक धतूर के पाता मिल गए और भांगी के गोला मिल गए, तो वह खुश होई जइहैं। हे भोले बाबा, भोले बाबा, कौनो गलती भय हुई, तो माफ किहो भोले बाबा, जतना हम्मै मालूम रहा, वतना हम लइके आयन हैं, तोहरे समनवा हाजिर होइ गयन हैं भोले बाबा, तो हमार भूल चूक माफ किहो। ई नाई भोले बाबा कि अगर कौनो कमी होइ गए होए, तो हमें तू हम्मै दुख दिए लागो, दुख ना दिए कोशिश किहो भोले बाबा। अरे जिज्जी, यतना दिल नाई छोट करा जात है। भोले बाबा के बहुत भारी दिल है, अउ बहुतै भारी हाथ गोड़ है, उतना तो बर्दाश्त कइ लियत है, कौनो गलती हुअत है तो। जिज्जी हो, या जिज्जी, भोले बाबा तनिक भर और खुश कइ दियो, तनिक भर खाली खुश कइ दियो, ओकरे बाद मा फिर देखो हर साल हमरे नदी मा नहाए आवा जाए, तो हमरे पसंद के भोले बाबा दर्शन दीहैं। तै सही कहत हिस दखिनहिया, हम खुश कइ दियबै भोले बाबा के, त हम्मै हर साल दर्शन दीहैं, तब तो हम गइबे करब, दिला खोलि के गाइब दादा, कम से कम भोले बाबा हम्मै अपन दर्शनवा तो दिहिन। हे भोले बाबा, ऐसे तू हम्मै दर्शन दिया करेव, ठीक है, भुलाएव ना कि भुलाए जाई। रिमि झिमि रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहारी झोपड़िया ना। रिमि झिमि रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला तुहारी झोपड़िया ना। चुअै शिव तुहारी झोपड़िया ना, भीजै लागे हमारी चुनरिया ना। हम चली जाबै शिव अपने नैहरवा, हम चली जाबै शिव अपने नैहरवा। कैसे के जाबो गौरा अपने नैहरवा, कैसे के जाबो गौरा अपने नैहरवा, गंगा जी मारेली लहरिया नाय। रिमि झिम रिमि झिम बरसै बदरिया, चुअै भोला